अरे वाह दुलहिन, ई तो ढेर कुल मिठाई लइके चली आई तू तो अपने नैहरवा से, गजब। हाँ छेदी काका, अरे हमरे भौजी बनाए रहन घरा मिठाइया, हमरे दुई ठी भैंसिया लागत हिन ना, तो दूध के कमी तो रही ना, एक मारे हमार भौजी घरा ही मिठाई उठाई बनाए रही। लेकिन हम जल्दी जल्दी जाने, ज्यादा ना लाए पाएन, जितना गठरी में बांध पाएन उतना लेके चली आएन। रे भौजी, इतनी मिठाइया कम नाई न जानियो, इतना कम से कम 10-15 दिन खात जाबा। अबई गठरियन तो आधे भराई बा ना। हाँ, हाँ, सुखे भैया, अरे हम तो यही ताईं मिठाइया लाए है कि अब हफ्ता 15 दिन यह मिठाई खा के काम चलाओ, खाना पीना बनाए वाला सिस्टम खत्म रहे अब। लेकिन भौजी, तोहार ननद आए हैं बनवारी के दीदी, तो उनके ताईं खाना पीना तो बनवहिन का परे तुहें। ननद न टनद, ननद हुए कि लोटनी हुए, उनके बस चले तो हमार पूरा घर लूट ले जाए। खाना ताना हम कुछ ना बनाउब, बनावे के होई तो अपने दीदी के बनाए खवइहैं फलाने। अरे दुलहिन, तू काहे गुस्साती है? शांत रहा, शांत रहा, शांत दिमाग से काम करे के चाही। देखा, अब खाना पीना बनावे से बचे के ताईं हम तुहका एक ठी आइडिया बतावत हई, जानियो। हाँ, हाँ, बतावा छेदी काका, तुहिन कौनो दिमाग दिया तो। नहीं दिन ननदिया आए के बाप रहे, 10-15 दिन हमार तो दिमाग खराब कई दे। देखा दुलहिन, हमार कहा माना तो दुइनो परानी होई जा अलगे। बनवारी से कहि दिया आपन चूल्हा चौका अलगे बारे, आ तू आपन अलगे बनावा खा। हाँ, अब जब तोहार ननदिया चली जाए, तो आराम से फिर से वही सिस्टम कइ लियो जौन चलत बा पहिले से। हाँ, हाँ दीदी, बुढ़ऊ बहुत बढ़िया दिमाग बतावत है जानियो। अरे सढ़वाइन, छेदी काका हुए छेदी। हाँ, इनसे बड़ा दिमाग के दुनिया में केहू न होए। अरे चुलबुला के माई, कहाँ है सुरे? कुछ खाना वाना? अरे हिया देखा, ई का हवा रे मोटकी? मोटका, हम कब्बे से हुआँ दुआरे पर गोरत है कि खाना पीना बनाई, कुछ लाइ के दिए खाई। हमार बहिनी कब्बे से भूखी बा, वहीं बैठी बा। ओ देखा हिया, एना लफंगवा के बलाए घरे में हिया पार्टी करती है मोटका। खाना टाना ना बनाउब हम जाने। जा तुमका बनावे के होई, भुखान है, बनाई लिया अपन खाना पीना। आज से हम अलगे रहब। का अलगे? अरे मोटकी, पगलाए गए है रे, का तैं? ए, हियाँ घरे रिश्तेदार आए हैं, बहिनी हमार बताओ साल भरे में एक दाईं आए बा, तो कहत है अलगे हुआ का? मोटका, तुमका बढ़िया बढ़िया खाना बनाए खवावे के चाहिए, हमारे दीदी का सेवा सत्कार करे के चाहिए, और तू दिमाग पगलाई गवा का? हमार दिमाग नाहीं पगलाई गा बा, तू पगलाई गा है जाने। हम जौन कहत हई, होश हवास में कहत हई। रोज रोज के तोहार नौटंकी हम बहुत झेल लिहे ना, बहुत टार्चर कर लिहा तू। अब मोटका ना सही है, आज से हम अलगे रहब, आ तू, आ तोहार दीदी अलगे रहा, बनावा खा जौन बनावे खाए खुए, जितना सेवा सत्कार करे खुए करा अपने दीदी के। अरे भौजी, का कहती है? काहे अलगे हो जाती है भैया? काहे अलगे कहती है तोरे सब? काहे इतना झगड़ा करता है? चुलबुला के माई, काहे रे तैं झूठा ई सब नौटंकी करे है, अलगे टलगे हुए वाली? अरे खाना वाना अगर ना बनावे के तो ना बनावे, ला यहाँ मिठाइया जौन लाए है, ला, ला यहाँ मिठाइया आज खाए काम चलावा जाए, बहुत ढेर के ले तो लाए है मिठाइया, हैं? अब भाई जौन मिठाइया खवाए, अब भाई तोर पेट ना भरा। ए चुलबुला के माई, काहे ते बेइज्जती करवावत है? लात घूसा वाली मिठाई खवाए हम मोटका, अब कम से कम यही रसगुल्ला खा तो खवाए दिया, कुछ बर्फिया खवाए दिया, लड्डूया खवाए दिया, हमरे दीदी खवाए दे, कब से भूखी है। ई मिठाई तोहरा सबके ताईं नाहीं, नाहीं का हम अपने पार्टी के ताईं लाए हई। अब हमार बहिनी, छेदी काका, सुखे, ये कह रही है जे तू तोहार दीदी अपन देखा। आहो बनवारी बेटवा, अब ज्यादा ते गरम बाइस ना करा जाने। आहो बहुत देख लेना रे, अब तो कहा ई दुलहिनिया इतना सही लेस, नाहीं तो और कौनो मेहरारू होत तो कब का अलग होइ जात। 80 साल से यह हमहू देखत हई तोहार, तोरे घरे के झगड़ा कब्बो खतम नाहीं हुअत। तोरी बुढ़ाऊ कैसी तैसी सारे। देखा दुलहिनिया अलग होए चाहत बा तो वो अलगे रहे। अब ज्यादा तू करबा तो FIR कइ दे, पुलिस केस कइ दे, सारे जाबा दहेज प्रथा केस में अंदर। अरे बुढ़ाऊ, ई सब तोहरे कलाकारी या सारे, तहिन दिमाग दे है। हाँ बनवारी भैया, देखा बाते से मानी जा, नाहीं तो फिर पुलिस के लातेन से मनबा। हाँ, हाँ, दुलहिनिया के तू कमजोर ना समझे जाने, हमरो सब है दुलहिनिया के साथ हैं। अरे छेदी काका, तू टेंशन ना लिया, से तो हम अकेला निपट लिया, एक के हाथ भरे कहाँ है। अरे चुलबुला के माई, ते काहे एनहन के बातिन में आइ गए? एनहन सारे घर फुकना हुए, जौने घर में एनहन सारे चुंगली लगाए ते हैं, उ घर बर्बाद होइ जाए। ऐसे गाँव में का जानी केतनन घर में सारे एनहन अलगी बिलगा करवाए दे हैं, चुंगली लगाए लगाए। एनहन के सारे इनके बस यही काम आ, जाए के चुंगली लगाए घरे में मेहरारू मन से धूम झगड़ा बजावत है सारे। झगड़ा का बजावत है? सही तो कहत है छेदी काका। वो तो हम इतना दिन बर्दाश्त करेन, नहीं तब तक तोहर हम का हाल जनत्या। देखा बलवारी बेटवा, भलमानसी चाहा तो जाए सीधे में आपन चूल्हा चक्की अलग बारा, वहीं जाए खाना पीना जवन बनावे के बनावा तोहरे बहिनी दीदी। अने अब ज्यादा प्रवचन ना दिया अब। दुलहिनिया फैसला कइ लेहे बा, अलगे रहे तो अलगे रहे। चला यही लागे जवन है घर दुआर सब बाँट दियत है आधा आधा, दुई कमरा यहरी के दुलहिनिया के होइ जाए, वहरी के आगे वाला तोहार दुई कमरा होइ जाए, यहरी से वहरी आवर ना जाए केहू के मा। बीचे में बटटिया बाँध दियत है हमरे सब। ओकरी बाद जौन ई थरिया गिलास बा, लोटा बाल्टी, ई सब यहाँ सब अब बाँट दियत है। अरे छेदी।